ना लागे मनवा हमार नैहरे मा, ना लागे मनवा हमार नैहरे मा, ना लागे राजा हो, ना लागे राजा, ना लागे मनवा हमार नैहरे मा, ना लागे, ना लागे मनवा हमार नैहरे मा, ना लागे मनवा हमार नैहरे मा। दूसरा संदेशा जेठ जी का आया, जेठ जी के आया हो, जेठ जी का आया। नहीं छूटे, नहीं छूटे गलिया और नैहर के, नहीं छूटे गलिया और नैहर के, नहीं लगे मनवा हमार नैहर में, नहीं लगे मनवा हमार नैहर में। तीसरा संदेश देवर जी के आया, देवर जी के आया हो, देवर जी के आया। नहीं मिले मोटरियो कर नैहरे मा, नहीं मिले मोटरियो कर नैहरे मा। नहीं लगे मनवा हमार नैहरे मा, नहीं लगे मनवा हमार नैहरे मा। नहीं लगे मनवा हमार नैहरे मा, नहीं लगे मनवा हमार नैहरे मा। नहीं लगे हो, नहीं लगे, नहीं लगे मनवा हमार नैहरे मा। अरे चौथा संदेश बलम जी के आया, चौथा संदेश बलम जी के आया, बलम जी के आया हो, बलम जी के आया। चले दिहे अपने आप नैहर से, चले दिहे अपने आप नैहर से। नहीं लगे मनवा हमार नैहरे मा, ओ नहीं लगे मनवा हमार नैहरे मा। नहीं लगे हो, नहीं लगे, नहीं लगे मनवा हमार नैहरे मा। लेकिन माने के परे बहिनी कि तू का जानी कहाँ कहाँ से एक एक गाना चुन चुन के लावत हो। अहे भौजिया, जब से तोहरे खिया आए है, काम करत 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 हमार पल्ले होई गई बा। ना तू एको काम कर, ना छोटकी भौजी करें, कुल काम हमहिन करत हई। जब हमसे कुल काम करावत जाबू, त हमरे जौन आए उहे तो गाइब। हम सही गावत हई, हम गलत नाई गावत हई, अपने ऊपर गावत हई हम। अब हमार मनो न नाई तोहरे सबके साथे लागत बा। अब हमार मन बा हम कितना जल्दी अपने नैहरे जाई। अब हमहू चली जाब अपने घरे, और तोहरे सबके साथे ओथे हम रहब ना। ए जा बहिनी, हम तो तोका एक्को बेरा ना कहित कि बहिनी एका कैला ओका कैला, अपने दौड़ी रहत हो, हम का करी तो। अरे सोचित भौजी कि हमरे घरे हमरे दू ठो ननद हइन, कुल करत धरत रहत हिन, तो सोचित दू ठो हमरे भौजाई हइन, तनकी सुख दई देई, लेकिन यहो नाय है कि तोहरे सबन एक्को काम ना करा। ए बहिनिया, आज के बाद कुछ ना करो, बर्तन धई दे, चलत हई हम छीमी निकोल के नमूना बनाए डारब जानो, और हई त कुछ करे धरे क्या। ए जा भौजी, तुहू गजबे हऊ, ई तो तुहसे मजाक करत रहे है। जानत हऊ, हमरे याद आई कि कल्हिया सुने रहे पुरबहा काकी गावत रहिन है गनवा, हैं? वो जात रहे जब खेतवा में, पुरबहा काकी गावत रहिन है, हमरे ख्याल आई गे, हमहू गावे लागे। अब तो का करी, अब तो पूछ लेउ तो तुहसे साथे थोड़ी सी मजाक कइ लिहे। कहाँ जाई मजाक मजाक करे, जो हमरे दू ठो भौजाई हैं तो कहाँ जाबे हम? नाहीं बहिनी, मजाक तो करू सही बात है, लेकिन आज से तू अक्को काम ना करू बहिनी, कुल काम कइ लेब। का जानी कौने काम में पड़ी रहत हो दिन भर, जैसे हम ओल्लब बैठब तैसे जाबू कुछ ना कुछ करे लगबू। हम बहिनी जनबे करत हो कि देही सही भारू, तंची खाना खाई थे सोचित लावा 2 मिनट आराम कइ लेई। हे भौजी, हे तू परेशान ना हो, तू जा, अब्बे देखा हम कैसे झटपट से बनाई थे। हे बहिनिया, तू काम वाम ना करा, जा, जा तनकी उनका छोटका के पठाई दे तो आवे, तनकी ये मटरिया छिलाई लेथिन, हम जाई तब तक ले मसालवा पीस लाइत, और थोड़ी सी मटरिया जवन कल्हिया छीली उली रही है बहिनी, वह तनकी पीस लेइत। अच्छा तो ठीक बाय भौजी, जात हई। परफ्यूम लगा ले चुन्नी में, चुन्नी में भाई चुन्नी में, परफ्यूम लगा ले, बहिनी, हमरे एक ठो छोटकी ब्या, कुछ नाय करे चाहत बहिनी, कुछ नाय। त ननद चाहे जे कहे होइहैं, जब काम करिहैं तो उनके गुस्सा अइबे करे, चाहे मजाक में कहे बहिनी, चाहे फुरई में, लेकिन बतिया तो सहिए कहत ही। हम तो बहिनी देही खई भारू, ज्यादा देर न बैठ पाई, न ज्यादा देर कुछ कह पाई, लेकिन छोटकी हमरे पातर चीतर ब्या, जो कहा बहिनी कौनो कामे डारे जात होयो। हाँ, कहा जानी कहाँ घुसरी रहत वही घरे में। हे छोटका, छोटका। का है जिज्जी? हे बहिनी, तू इहाँ हऊ? हम तो जानी दरवाजवा तहार बंद बाटे, सोवत ओवत हऊ। नाही जिज्जी, सोवत नाय रहे है। वो थोड़ी से, वो जौन चिप्सिया कल्हिया काटा रहा, पपड़वा बनाए रहो, वो चली गए रहे छत पर लेके छोड़े। हम सोचे सुखवाई देई, का पता नंदियो जाए लागे तो उन्हें तो देवे के लागे। अरे बहिनी, भल किहू भल, हमरे तो भुलाई गया रहा है। अरे जिज्जी, बड़ी बड़कवा नंद हई, त उनका कुछ न देब लेब, वैसे पठाई देब। एक नाते चली गए न सुखवावे ताई, हमके डाल देई, घाम भा बाटे सूख जाए। भल किहू बहिनी, सुखवाई दो है जानू, लेकिन जा तू खनवा लाओ तो दई दे तू बूढ़ा का, बहिनी खाई लेते न दोनों जनी। हे जिज्जी, आज तो बूढ़ा कहे रहिन है के कि तंची पूरी छान लिहा और खीर ऊर बनाए लिहा। और जिज्जी, वह खाली निमनवे बना बा। अरे हम पूरी उड़ी छाने हई, जाओ लेके आवा। हमरा बलमुआ चलावे रेलगड़िया, हमरा बलमुआ चलावे रेलगड़िया, हम जानी बलमा निकम्मा हो सखिया, हम जानी बलमा आवारा हो सखिया। हाँ बहिनी, हमरे तो भुलाई गया रहा है कि चिप्सवा पपड़वा जानू, तो जाना हमरे छोटकी याद कइ रही, सुखवाई देत बिया, न तो बिहने परसों हमार नंदियो जइहें, कहत रहन कि भौजी हम दुइये तीन दिन में चली जाब। अब बहिनी दऊ न पाई तो कहत ने देखा भौजइये बनाए बनाए धई लिहिन। हाँ, का करब हम धई धोई के। ए बिट्टी, बहिनी, ए बहिनी, ए आरती। हाँ माई, आवत हई। ए बुढ़ाया, खाए ला खानवा। कहे रहू है कि खीर पूरी बनवे का, देख लउहे बना बा। हाँ, हाँ दुलहिन, भल किहे हऊ, इहे हम कहे रहे है के बहिनी, इहे बनाए दो, बहुत बढ़िया किहे हऊ। अरे दुलहिन, आरतिया खाइस ओइस है कि ना अबहीं? नाही अबहिन दीदी ना खाए हईन सासू अम्मा, का जानी कहाँ आज हईन दीदी, देखावे ना किही। ए, उहे तो घर में ब्या, बलावत है, बोलत ते ब्या। अच्छा, तू खाई ला सासू अम्मा, हम जाई पानी लेहे आई। ससुररिया में दूल्हा करत नौकरी, ससुररिया में दूल्हा करत नौकरी, करत नौकरी हो करत नौकरी, ससुररिया में रजऊ करत नौकरी। साँझे सबेरे पिया झाड़ू लगावे, झाड़ू लगावे हो, झाड़ू लगावे। दुपहरिया में पियवा चरावे बोकरी, दुपहरिया में रजऊ चरावे छेगड़ी। ससुररिया में, ससुररिया में पियवा करत है नौकरी, ससुररिया में पियवा करत है नौकरी। साँझे सुबेरे राजा, साँझे सुबेरे राजा पोछा लगावे, पोछा लगावे हो, पोछा लगावे। दुपहरिया में, दुपहरिया में बलमा चरावे छेगड़ी, दुपहरिया में बलमा चरावे छेगड़ी। ससुररिया में रजऊ करत नौकरी, ससुररिया में बलमू करत नौकरी। करत नौकरी हो करत नौकरी, ससुररिया में, ससुररिया में बलमू करत नौकरी, ससुररिया में रजऊ करत नौकरी, करत नौकरी हो करत नौकरी, ससुररिया में रजऊ करत नौकरी। अच्छा त हे भौजी, इतना जोर से भूख लाग बा, और तू खाना लेके हुआँ नौकरी करवावती हऊ, नाहीं कहती हऊ कि लाई दइ दे खनवा, हम खाइ ली पट्ट से। लावा द्या, हमरे एतना जोर से भूख लाग बे। ए बहिनी, तुहिन के ताई खनवा लइके आवत हई। त का भौजी रस्ता रस्ता गावत बजावत चलात हो? हे मोर जिज्जी, दइ दा दीदी खनवा खाए, हम जाई पानी लेहे आई दीदी ताई, अब अम्मो ताई। हाँ, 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 जा लइके चली आवा छोटका तो। लेकिन दुलहिन, बहुत नीक गाना सुनायु है। अरे सासू अम्मा, ई कुल हमरे दादी गावत रहिन, बहुत पुरान गाना है, ये अपने दादी से हम सीखे रहे। हाँ, हाँ दुलहिन, हाँ, हमहू के लागत रहा है पुराने गाना या। अच्छा हाँ दुलहिन, दे दा, दे दा, हमार बिटिया खाए। बिटिया के मारे हम बहिन खाना लइके बैठी है, मुँह में नाई डारे। चिखबो नाई कहे कि कैसे खीर उर बनी ब्या। हाँ, खटी हो बैठा बहिनी, अम्मा के बगलिया बैठ जा ला, खाई ला।